बलम साइकिलिया से आवत होइहैं, बलम साइकिलिया से आवत होइहैं, बलम साइकिलिया से आवत होइहैं। हमरे बलम जी के बड़ी बड़ी मोछिया, बड़ी बड़ी मोछिया, हाँ, बड़ी बड़ी मोछिया। सगरो गलिया मोछिया ऐंठत होइहैं, सगरो गलिया मोछिया ऐंठत होइहैं। बलम साइकिलिया से आवत होइहैं। अरे वाह रे भौजी वाह, बड़ा बढ़िया गाना गाए, लेकिन तू तो हमरे पे गाइ दिहु। देखो हमार मोछिया, देखो कितनी बड़ी बड़ी बाय। अरे नंदोई, तू तो बहुत मजाकिया हो, बहुत बढ़िया मजाक कइ लेत हो। लेव ले हाल, मने अब हम मजाक करित बा कि सच कहित बा? बस करो, चार ठो मेहरारू देख के गील गोबर ना होइ जाओ, जौने कमाव खातिर आयो है, ओका बताओ। अरे नंदोई, कौने काम से आयो है? जौन काम से आयो है, हमसे सबसे बताओ, जौन हम सब करे लायक होबे, उ कीन जाए। अरे भौजी, तोरे सभे जनते हो कि ई पूरे जवरिया मा चमेली के पेड़वा के अमवा बड़ा मशहूर है, बड़ा मीठ मीठ, एकदम रसीला आम जान लियो। पूरे जवरिया मा खाली वही के वो बगियावा वाले पेड़वा में हुअत है और कहूँ यह मेर आम नाई देखे के मिलत। ई तो तू सही कहो भैया, यह नाई जान परत कि ई आम हुए कि शहद, अतना मीठ है। हाँ तो भौजी लोग, हमरे अम्मा आम खवासी हैं, तो वही खरती थोरे आम चाहत रहा, चमेली मई से कहि के थोरे देवाई देतिउ। अरे ई का कहत हो नंदोई? अरे उ बहुत डाइन मेहरारू है, जो ओकरे पेड़वा के एक कोसे लामे हम सब देखाए परबे, तो जान जाओ कि गरियाए गरियाए के हमार सबके घरे सत्यानाश कइ दे, और जो कहूँ पकड़ ले हमें सबका, तो झोंटा ओटा नोच डारे हमार सबके। अरे ई का कहती हो छोटकी भौजी? हम तो जानत रहन पूरे गौंवा भर में सबसे दाहपट अपन मोटकिन भौजी हैं, लेकिन यह मेर तू कहती हो मोटकी भौजी के मार के गिराई दीहैं, का है? ई तो तू सही कहत हो भैया, तू कहूँ से लबेदा हेर के लइके चलो, पिछवा हमहू सब आइत है। आज उनके पेड़े महके एक्को आम न छोड़ा जाए, कुल आम उनके चिहुअर लीन जाए लबेदा से। सुनियो, सुनियो छोटकी भौजी, ये हमार मोटका भौजी हुए, देखो, इनके इतना दाहपट पूरे जवरिया में केउ नाई है। चलो भौजी पहुँचो, हम पहुँचित है वहाँ। अरे ये हमार राम, एकरे भतरा काटी के पेड़वा मइहाँ कतना आम लदा है, देखो केस भदरान है। सही कहत हो बड़की दीदी, देखो अतना आम लदा है एमहा कि पतिया तो देखाता नहीं अमवा के अगवा। अच्छा एक काम करत जाओ तोरे सभे, बड़की भौजी तू हाली से चढ़ के कुल हिलाई लियो, अमवा कुल हमरे सभे बीन लीन जाए, ज्यादा ताका झांकी में ना लाग रहत जाओ। तूर ले दुल्हनिया, तूर ले हाली हाल, नहीं तो बहू भतरा काटी आई जाए। अरे दीदी, वह डरिया हिलाओ, जौने डरिया बैठी है, जौने कुल पकलका अमवा गिर जाए। हाँ हो भतार काटो, जौने डरिया पे हम बैठी हैं, वह हिलाई, जौने हमहू फाट परी अमवा के सथवा। अरे हे भौजी, लड़म न बाझो, तूरो, तूरो, जल्दी, जल्दी तूरो, चलो घरे चले खुए, नाई अब्बा आ जइहैं तो तुहू मारी जाबू, हमरो सभे मारा जाब, तूरो जल्दी। अरे तूरित है भैया, तूरित है, अमवा हथवा में नाई आवत, लपकित है लेकिन पहुँचे नाई पाइत। अरे दीदी, कहित तो है कि जौने डरिया बैठी हो, वह डरिया हिलाओ, अब्बा भर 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 गिरे अमवा। अरे ये हमार राम, ये ई सब हुए, हमार पूरा बगिया नाश किहे डारत है दादा, आज इन्हें सबका हम छोड़ब ना। अरे आग लागे, तू सब बरि जाओ, तुहें गौंवा भरे कहिया हमरे एक पेड़वा देखाए परत है, मारो हमार पूरा बगिया तो सत्यानाश कइ दिहो, यह एक पेड़ हमरे बचा है, उहो सुलगाम तू सभे लाग है। अरे ददई, ई तो भतरा काटी आइ गए, अब सब भाग लेहैं और हम भागियो न पइबे, पेड़वा के ऊपरा बैठी हैं। अरे बहिनी, ई तो आइ गए और हम्मे सबका देखियो लिहिस, अब का हुए, जौने का डर रहा उहे हुए, अभी हम्मे सबका गौंवा भरे में गंधुआए दे। अरे बहिनी, मांग लिहा होतिउ तो का हम न दइ देइत? और तुहें तीनों जने कहिया चोरावे क कौन जरूरत रहा? हम तो बच गएन, ई तो खाली तीने जन का कहत ही, लागत है हम्मे नाई देखिस। हे दीदी, ऊपरे बैठी रहो तू, लागत है तुहें नाई देखिस, खाली तीने मनई कहत है। जाओ भतरा काटो, जहाँ ना आग लगबे हुए, तहाँ तू आग लगवाए दियो। अरे जब वो नाई देखिन ना, तो तुहें चिल्लाए कोनो जरूरत रहा कि गोहार लगा के देखाई दियो उन्हें? अरे बड़की दीदी, तुहू आई हो अमवा चोरावे? हम तो तुहें बहुत नीक जानत रहन, जानत रहन कि गौंवा भरे में तू सबसे नीक हयो, लेकिन तू तो वज्र हरामी ठहरियो बड़की दीदी, तू तो अमवा पहिया चढ़ी बैठी हो, सब कम से कम निचवस तूरत है। हे काली माई, जब आज तू हमका बचाए लेतिउ, तो काल हम झिनका के गटैया के तुहें बलि चढ़ाइत। हे भैया बहिनी लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का लाइक किहो और चैनल का सब्सक्राइब जरूर किहो। और हाँ, ये वीडियो आप सबका कैसा लाग, कमेंट करके जरूर बतायो।